भैया, हम तो कहते रसगुल्ला रहा दे के, मशरूम और रहा दे के। हाँ। जौन वहाँ लड़की बैठी है ना, हाँ, हाँ। वही नंबर देवा दे, गजब चोचक भी है यार। सारे नहीं के हमार बहिन ही आता तू। ए जीजा। संझवा कहीं खाए के भवा तो पूरा गवना फाट परी से। अबहीं केहू ना देखाता, चली फलाने खियाँ कुछ कराए धराए। सब जौन आते हुसियार है गाँव, केवल खाइन लगे बा सबके। ए भैया रुका। हाँ भैया। कहते भैया, तनी चला चलते यार हमरे जीजा खियाँ। भैया देखा, अब हम कतौ ना जाबे भैया, जानता है बहुत प्रेशर है। अरे प्रेशर है, हमहू जानते भैया, पर जानता है यार, खाना बहुत बच गया है यार भाई। हम तो कहते सब खाना खराब होए, ऐसी बढ़िया हम कहे गौनम जाई बुलाए दी, सबका पार्सल दे दी यार, जानता है। बताओ मशरूम के सब्जी एक डेग बच गया है। अच्छा। और रसगुल्ला तो आधा डेग बचा है यार। कहो। और का यार, और तो और भैया जान ले जीरा राइस एक डेग बचा है। हम कहे सबका दे दी, गौना वाले जो ना खाए लें। अच्छा। हाँ, अब जानता है हमरे जीजा का आदत, उनका कहे 500 मनई ज्यादा नहीं है, 1000 मनई खाना बनवा दे रहे हैं। हाँ, वो तो है ही है यार। अब खराब होता है सब यार, हमसे देखी देख ना जाता है, ये जान ले। तो ढेर बच गया है। तो यार भैया मजे के बच गया है यार, जानता है। मशरूमो संझवा खाए हो बे, देखा एक नंबर बना रहा ना। बनत रहा न यार। हम तो कहते चलते भैया पार्सल आए लेते हैं, वैसे डिब्बा लेता है जौन आटे रसगुल्लो दे दे। ठीक है, हम आवत ही। आवा ना। हाँ। चला हम व्यवस्था कर दे। चला ठीक है। हाँ, आवा। डिब्बो लेके आई। अरे राजू, टेंटवा वाला बा, उहे ले ले, टपई चला। चला। आओ भैया जल्दी। कहते भैया, हाँ। न होत पहले जौन आटे ये सब माजत ओजत नहीं है, हाँ। तू माज ले, चली दे। का भैया? हाँ। हुआं का यार, डेग डेग भर के रखा बा, सारा डेगत यहीं पर बा यार, किसम रखे है? पागल आ का यार, घर हमरे जौन डेगा बा, ओमा रखा है। मतलब बहाना करके लाया, ये का धोआवे बिना है? नहीं यार, ये नहीं सब आए हैं, जानता हम, अब जौन है सब जाए लगी है, एक एक डिब्बा रसगुल्ला दे भर के। का भौजी, तू ले जाबू रसगुल्ला? हाँ, ई बरे त आई माजत ही, देखा था सुबह से हम जुटी यही, वह एक दू डेग बचा लेला, माज लाकर ले जा को तुम रसगुल्ला, रसगुल्ला तो। और भैया जानता सब्जी दे मशरूम का, माजा जल्दी जल्दी। बड़ा बेकार है यार। पागल आ का यार, कोनो चीज बिना मेहनत करे मिलत है? तनी खेमो हो जाए, नहीं हथवा लाग जाए मुड़िया में, पता लाग जौन आता है बड़कवा रसगुल्ला मिल जाए। अब तो हियाँ का होगा थी, चला जा, समझे कि नहीं? हाँ ठीक है, माजा हो जा, फिर जौन हम जाई और बुलाए लाई सबका। देखो भौजी। माजा, माजा ना लाग। ना हुर देबू। कहते भैया, हाँ। बर्तनों धोए दे ले, परसों दे दे, वो मशरूमो दे दे, और का कहते ना, वो रसगुल्लुआ। चलो ठीक है, देते ये कहीं रख दे। ना भैया, इम लाइन जा भाई। कहो। हाँ। ड्रमो लेता है होते बड़को नीला का। ना भैया, वो मन केहू रखा है, नहीं लेके आए तो। अरे यार भैया, एकदम पगले है का यार? हम रिफाइंड के 2 लीटर वाला डिब्बा मंगाए रहे, इतना बड़ा ना है। चला ठीक है, देता ही। एक काम करे, ये जितनी कुर्सियाँ फैली आई हैं मोमू ना, हाँ। बटोरवा ले, लाई जाई। कराए ल्या, कपड़ा धोवाए ल्या, समझा, बर्तन धोवाए ले या, अगर यो सब कराए ल्या, कहते दुआरो घर साफ कर दी, पोछा लगाए दी ना, नौकर समझ ले या। अरे यार भैया, नाराज काहे होता है यार, बता बता यार। जानता भैया, खस्ता बची है, वो दे दे चाय के साथे खाया बन। तुरंते हो जाता है यार, ये यार। हाँ भैया। और का करे के है? कहते भैया? हाँ। ना हो ठेलिया लाई, ले चली पहुँचा जाए टेंटो के सामानो का। चला। हाँ, लाओ तो हम ठेला जाए जिन कतौ। ठीक है, ठीक है। हाँ, रसगुल्ला दे। ठीक। अरे, खटिया कहाँ लइ जाता है? रख पहले वो खटिया। अरे यार भैया। का भैया, रख पहले वो खटिया लइ जाए। हाँ, हाँ, खटिया ढोवइया, धर हुआँ पहले। भैया, हम चोरावत ना है यार। अरे, हम जानते तू कहाँ लइ जाता है, गायब कइ दे ऐसे के खटिया है, वहीं रख के पहले। भैया यार, रेड़ी उड़ी ना आए बाटे। रेड़ी का करबे? जौन तोरे सार हैं ना, हाँ। वो नहीं का अथी कहेन, लेके ला रेड़ी पे लदवावा एका। वो तो वो कहेन? हाँ। झूठ बोल रहा है ना? झूठ ना बोलते भैया। लइ जात रहा घरे, हमका देखे रेड़ी के बहाना तू करे लगे हैं। अरे यार, अपने सार के बोलाए ले, पूछ ले यार। हमका पूछे जरूरत ना, खटिया हुआँ रखा पहले, लइ जा। सही में भैया यार, बर्तन धोवाएन यार, और कुर्सी उर्सी सब इकट्ठा करवाएन, अब खटिया कहें रेड़ी पर रख, मतलब कि हुआँ पहुँचावे क्या है? कहो प्रेम। पूछ ले। का हो जीजा? इनके खटिया कहे लादे के? हाँ, हाँ, हम कहे ठेलिया है बाटे, लदा के पहुँचाए दी सामानवा ना। जितना खटिया सब लाद दे लइ जा बढ़िया, कुर्सी हुआँ है। हाँ। चला यार, तू का करे, रुक गा। या नहीं रोकत, हम बिगड़त हैं। नहीं, डब्बा में भर के दे, परेशान ना हो। का डब्बा में भरबे? अरे जीजा, जानत नाहीं ने। हाँ। सबको बुला के लाई, हम कहे चला, तोका सबका एक एक डब्बा रसगुल्ला और मशरूम के सब्जी दे। अबे रसगुल्ला बनो तो ना रहा। अरे यार, कहे में का जाता है, सब कमो तो होइ जाता है। ऐसे कई बर्तनों मजाए ले या टेंट के सामानो पहुँचा देते। चला ठीक है, कराई ले सब ऐसे फिर। ए, का हाँ। ता यहाँ कौन रिश्तेदारी बा? ये मेरे जीजा घर है। अच्छा, सग है? और का? ना, हम सोचे पारिवारिक हुई। पारिवारिक ना हन। का तही? हम वैसे तो इनके भाई हैं। तो हम पहले ये कभो ना देखे। पारिवारिक है ना, बगलिए घर बाटे। अच्छा। तो कहत रहे हैं, तो अगर नंबर दे देते तो अच्छी बात रहते। नंबर का करे दी? अरे हाल चाल पता करत रहो ना, वैसे बीच खाड़े। ना, हम तोसे का करे बतिया? अरे उस तरह ना कहती बतिया है क्या? हाल चाल पता कर ले कब आवत या कब नाही। ठीक है, लेकिन अबे ना देब नंबर। तो? बाद में देबे। चलो ठीक है। का होता हियाँ हो? कराही ले आई। कराही ले आए, खड़ा होके बतलाता, मुँह से देखत ही। अरे हाल चाल पूछ, हमके का, हुआँ जौन धोवत ही है, हियाँ खोल के धो ले एक। का कहत रहे ने? कुछ ना जी का नंबर मांगत रहे। अरे नंबर चाहिए? नंबर दी? ना भैया। दी नंबर? नहीं। ले ले। ना भैया, रहा दे। तो का हियाँ आया काम करे तो वो नंबर चाहिए? नंबर? हैं? और का कहत रहे? बस ये। एक काम करिए भाग, तुरंत भाग, ये तरह रहा दे, कराही लग जाए। भैया रसगुल्लवा। कुछ नहीं मिले, बस उल्टा सीधा काम करते हैं। कहो मतलब यार, सबको काम करा ले दिया, तब देख बारी आई के का बात भगावत है। अरे हियाँ रसगुल्ला लेना, नंबर का करे लेता है? नंबर लेबू तू? ना भैया। हियाँ भाग, कुछ न मिले रसगुल्ला तो, भाग हियाँ से, कराही हम लेके चला जाए। कहो हे, कहो खटिवा लाद द्या सब? हाँ भैया, लाद दे सब। चला ठीक है। भैया कहते रसगुल्ला लाके दे देते, अब चलित हम। रुका, अपने जीजा को बुलाओ। ए, ना भैया ना, उनका ना बुलाया। अरे यार, रसगुल्ला देख दे देते यार, लेकिन कुकुर जुठार दे यार। अगर कोनो ना दिक्कत होत हो तो ले आई दी। नहीं यार, का हम कुकुर के जूठ खावे बतावत है? यार का बताए, घर जितना सहेजे रही तो अपने जीजा, अरे की डेगे में ढक्कन लगाए देवा करा, क्यों लगाउते ना ये ना। कहते हैं। हाँ। भैया, हम तो कहते रसगुल्ला रहा दे दे के, मशरूम और रहा दे दे के। हाँ। जौन वहाँ लड़की बैठी है ना, हाँ, हाँ। वो एक नंबर देवा दे, गजब चोचक है यार। सारे नहीं के हमार बहिन ही आता तू। ए जीजा, रुक जा, बताई तो काम। साले देखा न पड़े, नहीं मारत मारत हाथ गोड़ तोड़ देता है साले।